ऊंचे रे गगनवा में जैसा बदरिया सोहेला, हे मोरे गोरे बदनिया पे ब्लाउज कोरिया सोहेला। अब हाली हाली सी ली, नाहीं तो अब कौनो ओर से मम्मी आए परिहैं तो ये कहिहैं गजब पतोह पाएन, खाली गाना गा गा समय बिताए लेनी। ऊंचे रे गगनवा पे जैसा बदरिया सोहेला, हे मोरे गोरे बदनिया पे ब्लाउज करिया सो। हे देखो, डोरवा हइये ना है रंग का। अब तो अगर दूसरे डोरा सी दी तो मम्मी ये कहिहैं डिस्कलर कइ दिहीं। का भा पटोहिया? के कहा था डिस्कलर सी दिहू? कब्बो ऐसन बोले न पटोहिया कि बोलब? अरे मम्मी, आप का हम नाई देखेन, कब आवा गए? अभी नहीं आने, ठाड़े भएन पटोहिया, जानेन कि सिए होबे तो लाओ नहाए धोए पहिन ली, चले के तोहरे लोग का लेके बजारे आज। हे आ मम्मी, डोरवा डिस्कलर होइ गा है, तब कैसे सी दी? अब पियर साड़ी पर करिया करिया डोरा चला देब तो नाई निक लागी, फलवा एकदम उछरा रही। अरे रहा जो, कौनो बात ना है, जौन पहिने है हो हल्लुक है, बाद में जब फुर्सत मिल तो सी दिहो, डोरा वोरा चलो खरीद लो बजारी में। का करे बजरिया लइके जावा जाए मम्मी? अरे का करे लइके जाब? लइ चली थे तोहरे लोग का, चलो समीज सलवार खरीदवा लाई, उहे कुल पहिना करो घर मा। सूट रिया, मैक्सी रिया, इहे कुल पहिना करो। हई साड़ी सुड़ी मा जिउ बियात होई तोहरे लोग का। आहे मम्मी, हमरे सास का तो केहू नजर ना लागे। केतना सोचा जात है मम्मी हमरे लोग के बारे मा। लागत है कि सोने गौरी पूजत रहन, तब है एतनी नीक सासू माँ पायन। गर्मिया तो बहुत लागत रहा मम्मी, बकल तो मारे डर के नाई कह पावा जात रहा। हाँ तो ठीक है, जाओ अपने जेठनियो को बताइ दो, दोनों जनी चलो। ठीक है मम्मी, तब आज ना सी? अरे तो कोरिया कहा थू हरंग का डोरवे ना है, तो कहा थू आज ना सी? हाँ, हाँ, भुलाई गन। जाओ, बड़कनो का कहि दो अपने जेठानी का, दोनों जनी चलो। हाँ, हाँ, मम्मी, जाई था, कह दी था। गजब का नसीब हमार रहा, इतनी नीक सासु पायन। जवन दिल में रहा, कह नहीं पावत रहन, तवन अपने आप कह दी। ओ गर्मी, ओ गर्मी, भाई पकड़ ब्लाउजा लौजा भीजा रहा था। टपर टपर पसीना चुए रोज। बकल तो मारे डर के ना कह पावत रहन कि चल के समीज सलवार खरीद दे चाहे मैक्सी। ऐसा सबका सासु होती समझदार तो कितना नीक रहा। ऐसा घड़ी में घोड़ा छूटा, केउ नाई जानत जिंदगी में का लिखा है। का होइगा सासू अम्मा अचानक है? सुनित है ललकी से कहत रहो कि जा अपने जेठान से कह दो, उन्हों चली चलें, दोनों जनी चलो बाजार कराए लाई। तो के देखित है कि खटिया पहिया सूती के कहरत हियो। ये पटोहिए, बैलिट परिया सर हुमसियारी है। कान काहे जब सोच ली थे कि 60 साल उमिर होइगा, कहूँ हरिया मरी ना जाई, बस बैलिट पे सरवा हुमसियावला पटोहिए। अबहीं नीक सुख कहत रहे मम्मी के लइ चला बजारे, अब बीमारे होइ गयो। रहा दे ललकी, कैंसिल कर। वो हमें में की पतो ना होए, हमरे लोग की सास बेराम होइ जाए, चलो हाट रे बाजार। जब सासू अम्मा नीक हो जाए तो लइ चलिहैं। अरे हमार मोटकी पटोहिया बड़ा बढ़िया विचार तनहन का है। जाए मम्मी कुछ रस वस घोरी लाई, बर्फ ना आई का है? सासू अम्मा, करुक तेल लइ आई, मुड़म कच कच ठोंक दी, धई का है? अरे हमार पटोहिए, बड़ी नीक हो तोरे। अरे हमार पटोहिए, हम अजमावत रहन पटोहिए, हम ये अजमावत रहन कि देखी हमार पटोहिए दिलदार ही कि नाई, हम मुहाए वहाए ली कि नाई। अब अजमा लिहन हमार पटोहिए, तनहन हम बहुत ज्यादा मुहाए लियो। सोचेन ही कि जाई थे बजरिया, अब एतना खर्चा बर्चा करब, का जानी पटोहिए मानन मुहात ही कि नाई दिला से, लेकिन अब पता लाग कि हमार पटोहिए दिला से कितना हम मुहात ही। तनी भर नखरा का बनाए लिहन कि कुल मिलिन के जियरा हडंग की गए, कुल रोवे गावे लागी, मुँह वहाँ सिकुड़ गए हमरे पटोहियन के। हो देखो जीजी, ये तो निहायत खिलाड़ी सास मिली है हमरे लोग का। हाँ दादा, दंकवाए दी हमहुक। अब तो बाऊ ऐसा हर घड़ी अजमावा करिए तो और नरक रही। हम तो निहाल रहन कि बड़ी नीक सासु पा है। अरे वह हाल हमरो है ललकी, हमहू निहाल रहन रे। कलिया अपने नैहर महतारी लगे फोन लगा कहत रहन बड़ी नीक सास पा है। अब भागो जीजी, जौन सास पतोहन का हरदम अजमावा वो और खतरनाक होती। पटोहिए, हे पटोहिए, का सोचत हो? अरे सासू अम्मा, आप हंसत ही है, यहाँ हमरे लोग का करियाजा निकरत रहा। जान परत रहा कि अब हमरे लोग मर जाब, जौन में तू पकड़ के कहे लागू कि ब्लड प्रेशर हुमसा है। अरे पटोहिए, सीखे रहो हमसे, तोहरो कहियो सास बनबू, ऐसे पतोहे का अजमावा करियो। बीचे बीचे पतोहन का अजमावा करे के चाही। हम ले जा, ले जा तोहरे लोग का बाजार करा का आपन लुटाई, तो कम से कम जानी तो कि पटोहियन के अंदर में का चला था सास का लइका। ना रो, ना रो हमार ललकी पटोहिया, ना रो। वो देखो, अभी सुइया बनना नहीं भाई। वो ऐसा चुआ करी। अरे हमार पटोहिया, ऐसा ना कहो, हम अखियम तोहरे लोग के आंसू नहीं देखा चाहित है। जीजी, कवन मेर का सास वही, इनके कुछ समझ में नाई आवत है। चल, चल, हमरे समझ में आई गए। बीचे बीचे में अजमावा करिहैं और का। तो जैसे बीचे में अजमाई है, वैसे हमरे लोग बुलुक का चुआई दिया जाए कि हाँ रोई था कि नहीं। चलो, चलो, चलो रे पटोहिया, नहीं देर होइ जाई, संझा भरे बाजार बंद होइ जात है कुल। लेकिन कुछ हुआ जीजी, सोचे नहीं कि पतोहिया आराम में रहे नहीं। देखो, कहा थे कि चलो समीज सलवार मैक्सी वैक्सी ले लियो। हाँ दादा, इतने जानो बहुत नीक रहा, कम से कम इतना तो सोचा थी। और तो सबका सासु सोचे नहीं कि वही गर्मी में पतोह साड़ी पहन के उसी जाए। चली था सासू अम्मा, ना, बैग वैग ले ली। अरे कौन जरूरी है ये बैग, पैसा हम धरे नहीं है, हम चलब लेके, चलो। अरे नाही सासू अम्मा, अपने लगा धरे रही हमरे लोग, का पता घटी वटी जाए तो मौके पे देवे लायक रही आपका। अच्छा जाओ, जाओ ले लो, ले लो, जाओ। आव रे ललकी देवरनिया। चला चला हमारे जीजी, हम पीछे में है। बड़ी नीक पटुआ हम पाई बाऊ। देखो कुल कहत ही वकट पर मान लिया तोहरे लगे पैसा घट जाए तो हमरे लोग देवे लायक रही। हे ऊपर वाले, हर जनमवे में ऐसन समझदार पतोह हमें दियल करो। केहू के नजर ना लागे हमरे पतोहन के ऊपर, ऐसे वीडियो बनावा करन। अरे पतोहिए, हमें परस अरस पकड़ाए दिहे हो, तोरे बूढ़े जो कहूँ भुला उला जाई, गिरा उरा दी तो। लिहे रहा जा सासू अम्मा, नाई गिरावा जाई। अरे गिरबो करी तो पिछवा हमहू जीजी हई। या सासू अम्मा, पैदरे घिर्रावत लाई चलत हो, दुई गाँव ना ध्यान, कहूँ लइके चलते पेड़े वेड़े तरे तनी भर सुस्ताइ ली हमरे लोग। अरे पतोहिए, ज्यादा दूर नाई है, यही मारा हमहू ठाड़ होइ गई कि यहीं ठाड़े ठाड़े सुस्ताइ ली। अरे तो यहाँ पेड़ वेड़ नाई है, घमछहिया लागत है, पेड़े तरे चलाओ। अब ज्यादा दूर दुकान नाई रह गया, थोड़े दूर है, यहीं ठाड़े ठाड़े कुछ गाय बजाई लो, अब दुखा दूर हो जाई। अब पेड़े वेड़े तरे कहाँ लेके चली सिवाने बच्चा, वहाँ कुल मनई वनई सुस्तात बाटे, खेते बारी में काम करके वहीं तनी बच्चा हाँ। अब दहिजरे देख लिहे तो ऐसे हमार दोनों पतोह नजर आ जइहैं। कुछ गाओ बजाओ पतोहिए, तब अम्मा चला करो धीरे धीरे। हाँ अम्मा, यहाँ घमछहिया लागत है। आओ अच्छा, तनी गावा करो पतोहिए, तब रहिए सगराई। गाय दे हो जीजी, कब से सासू अम्मा कहा थी। हे, चढ़ल बा जवानी गोरी मारी के रखा ताला, न त एक दिन चली जइहो कमरिया पे भाला। फेरा में न पड़ा बाबू राह बचई के। 100 100 गुंडा, 100 100 गुंडा मर गए हमर जुड़वा तर दबाई के, 100 100 गुंडा मर गए हमर जुड़वा तर दबाई के। चढ़ल बा जवानी गोरी मारी के रखा ताला, न त एक दिन चली जइहे कमरिया पे भाला। फेरा में न पड़ बाबू राह बचई के। 100 100 गुंडा, 100 100 गुंडा मर गए हमर गलवा के जुल्फी देख के, 100 100 गुंडा मर गए हमर गलवा के जुल्फी देख के। अरे रुको, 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 रुको पतोहिए, रुको, पहले जरूरी बात करे, रुको। का बा सासू अम्मा? अरे यही बताओ, मने तोहरे लोग नैहरे इहे कुल करत रहू का? 100 100 गुंडा मर जात रहे तोहरे जुड़वा तरे दबाई के। और तू हो गोरहरका पतरका जुल्फाहा, तू का गावत हो कि 100 100 गुंडा मर गए मोर गलवा के जुल्फी देख के, जुल्फिया बोंक देब हम। ओ देख रे ललकी, बहुत सोझ जानत रहन रे हमरे लोग अपने बूढ़ा। हाँ दादा। अरे सासू अम्मा, ई गाना हो गाना, गाना के ऊपर ना जाओ। हाँ सासू अम्मा, हमरे लोग जब जवान जुहानी रहन, नैहरे रहत रहन, तो केहू के हिम्मत नाई होत रहा कि हमरे लोग से दाल गली जाए। अरे तो नैहरवा हिम्मत नाई भरा दाल गलाव, तो लागत है ससुरे में दाल गलैबू। ई राही चलत तोहरे लोग ऐसन ऐसन गाना गइबू तो दाल गली नाई। ई तो कहो हम तोहरे लोग का पेड़े तरे नाई लेके गए, नाई हुआँ गौती तो 10 जने और जुट जाता। 100 100 गुंडा मारे थी जुल्फी तरे और जुड़ा तरे दबा। अरे तो सासू अम्मा, आपका तो और खुश होए के चाही कि दादा हमार पतोहिए देखो इतनी पहलवान और लायक हैं और इज्जतदार हैं कि जुड़वे तरे और जुल्फिया तरे दबा गुंडवन का मारी डरी हैं। तब और का सासू अम्मा, देख लो केहू का हिम्मत नाई हुई। नाको कहन तोहरे लोग का कुल गाना गाओ। अच्छा चलो चुपाई मारी के और हुआँ चली के और देखो दुकानी उकानी पर ऐसन कुल अंट संट गाना ना गायो। अरे नाही सासू अम्मा, दुकानिया का करे गावा जाबे, कुल जहाँ कहा थे तहाँ गाई थे। हाँ तो आओ हाली, और वह सरकारी नल पर चल के हम पानी पीते वहीं पहुँचो तोहरे लोग। देखियो, गनवो मा कोरी आवाज निकाल देही सासू अम्मा। अरे चल के चलो नल चलाओ, सरकारी नल पर पानी पिए थी, नाई बजरियो नाई ले जइहैं। हाँ दादा, ऐसन सासू है कि उल्टो धार चलत ही पलटो। गनवे नाई गावे देथी। जौन नीक लागे, जौन चली तौन ते गइबे करी। हे मोरे गोरे बदनिया पे ब्लाउज कोरिया सोहेला। बूढ़ा नाई है तो गाली हम तनी भर। अरे, अरे, चाची जी, चाची जी, प्रणाम, प्रणाम। अरे, बहुत दिन बाद आवा गए और कहा जा हाल चाल? ये दोनों पतोहिए हुआ का है आपका? हाँ, हाँ, ये दोनों हमार पतोहिए हुआ। जौन जौन कहें टौन टौन दिखाई दो आज। ई तो कुल हमार देखा आही। काव दिखावे का चाची? अरे मने तू बौरान बाटो का बाऊ, तहार दिमाग ठिकाने नाई है। काव देखे आही? कपड़ा का दुकान खोले हो, कपड़ा दिखाओ हमरे पटोहन का। सासू अम्मा, ई तो मेहरा देखात है मनैया। हाँ सासू अम्मा। अरे रह दियो, बहुत पुरान व्यापारी हुआ हमरे घर का, हमरे लोग यहीं खरीदे नहीं कि हाँ बट रहन, मेहरा वहरा नाई है, उनके बोले तमीज नाई है खाली। काव काव ली है पतोहिए? का बोले, खाली सड़िए धरे बाटो कि समीचो सलवार धरे हो, मैक्सी फैक्सी? सब कुछ है चाची, जौन जौन चाहे पतोहिए। अरे तू तो बाबू ऐसन बोलत हो कि जान पड़े दुकनिया लुटाए देबो, पतोहिए खरीद ली हैं। खाली समीज सलवार दिखा दो हमरे पटोहन का। हम भाई गर्मी उर्मी बहुत चलत बा, हम गर्मी में अपने पटोहन का साड़ी सुड़ी नाई पहनवाइबे, समीज सलवार पहने रही हमार पटोह, कि जौने काम धाम हाली हाली कर पावे। बहुत बढ़िया विचार है चाची आपका। हई आपका मोटकी पतोहिया सूटवा पहनी का? ऊ काहे बाबू, मोट पटोह पटोह नाई होत ही? एक दुबर एक मोट, दुई पटोह ही नाते लइका आए बाटी। हमार दोनों शौक पूरा होत है, मोटो पटोह का दुबरो। हाँ, ई बात तो आप सही कहू। देखा थे ललकी, हरमेवा हमार मोटापा निहारत है। अरे जीजी चौंक गई है कि मने इतना पसरल कहीं एनहु पहिनी है सूट। हे, हमा पसरल का ना कहो, कबो ऐसे तुहू पसरबू तब बताई तुहा। हो देखो, कहा थी पसरल का है। आ जाओ जीजी, अच्छा पसरल का नाई तो फैलल का नाई हो। हो देखो, फिर तू अंटा संटा बोलियो, काहे हमा कहा थी फैलल का है? जा दादा, मोटे मनई के है कुल कह जात है। अच्छा, ई कौन सलाह तोरे दीदी ने खोटा? जा, जा, अपन कपड़ा लत्ता जाओ, जाओ नाप वाप के आओ। चलो तब अब घरे तहार खबर लेब, जौन तू हमें पसरल को फैलल के कहियो है। तू मोटा जाती तो नीक रहा। तब देखित कैसे अम्मा कहत ही। या मोरी मैया, राड़े छिटके परत है यार, ना कह दिहन। सूट तो अंदर धरे है शोरूमे मा, बाकी साड़ी वाड़ी के स्टाल यहाँ लगाए हई, तो दोनों पतोहियन से कह दो हमरे सथवा चला कमरवा में। भेजा जाए चाची। हे सासू अम्मा, कहूँ कोठरिया में लइ जात है, वहीं मेहराए ना हमरे लोग से। हाँ सासू अम्मा, बाऊ हमरे डर लागत है। अरे जाओ दादा, के तोहरे लोग का छुए जात है? बहुत नीक मनई है, पुरान व्यापारी हुआ हमरे लोग का, हमरे लोग यहीं लेवे आवत रहन, कह डाई कही। जाओ, दूरे से वो ऐसे बताइ दिहैं, जौन तोहरे लोग का पसंद हुआ, अपन पहिन वहिन का आओ, देखी हम नीक लागत है कि नाहीं। चल रे, हे ललकी, आ चली, चल पहिन वहिन का आइ के देखावा जाए सासू अम्मा। चला जीजी, जौन हमरे नीक लागी तौन हमहू लेब। आ हाली ललकी। चला जीजी, चला, पिछवा हई। ओ ललकी, हई कपड़वा नापे वाले कोठरिया का कहा जात है, जहाँ सब पहिन वहिन का अजमावत है? आ जीजी, ट्रायल रूम तो। हे हाँ, वही में से देखा ना, एक ठो लेडीज निकरिस रे। वो देख समनवा, ठाड़ी। हे हाँ जीजी, मनैया मेहरा नाई है, नाई तो लेडीज अंदर नाई जाती, देखो चाहे। हाँ। जाए लइ ले हमार पतोहिया, पतोहन का मन मन नाई मारे के चाही, जौन कुछ पहने ओढ़े का है, पहने ओढ़े दिए, घर ही में राखे, ई कुल कपड़ा मा बाहरे वाहरे कहूँ निकारे को तो साड़ी सूड़ी में लइ जाए। और तोके जेकर पतोह नौकरी चाकरी करत हो, वो तो कतई ना साड़ी सूड़ी पहने दिए, समीज सलवारे में बेचारिन का आराम रहत है, अपन आराम से ड्यूटी करा। सासू अम्मा, देखा जा कस लाग, अच्छा लागत है? नंबर एक, नंबर एक हमार पतोहिया, नंबर एक। और सासू अम्मा हमरे? तोरेउ नीक लागत है पतोहिया, तोरेउ नीक लागत है, दोनों मिली नंबर एक का लागत हो। लावा जा चाची, पेमेंट करा जा, दुकान बंद करी। पिछली बार आप 2000 रुपया ना दे पाए हो, वो बाकी है। अरे भैया, चिंता ना करो, हम पूरा पूरा पेमेंट करे आ हई। और शोरूमवा काहे बंद करत हो भैया? आज जाए का माल लोड करावे, बिहान से परमानेंट रोज खुली। अरे कुछ कम बेसी करबो कि उतने लेबो जितना रेटवा है? टोटल कितना भय हमरे पतोहियन का कपड़वा? पतोहिया आपको बड़ी होशियार रही, बजट में लिही है। हजार हजार रुपए के सूट दिखावत रहन, कौनो ना लिही। 500 के बड़की पतोहिया लिहिस है और 500 के छोटकी। देखियो कितना समझदार हम पतोह पा है। अब हमें एकदम विश्वास होइ गया, हमार पतोह घर चलाए ले जइहैं। ऐसन पतोह सबका मिलबो नाई करती। एक ठू दूसर पतोह होत ही, सोचत ही फ्री फंड का ससुइया खरीदत ही तो लाओ लूट ली। कहबो कि हम तनिक ऊंचा दाम में देखाई, तो आपको दोनों पतोहिया का साथे कही नाई, बजट में देखाओ। हे ऊपर वाले, एक दाईं नाई हजार दाईं कहित है, ऐसे हमें हर जनम में पतोह दिहो। लियो, लियो। चलिए ठो भैया, गिन लियो आपन। अरे काव गिने का, हम आपके ऊपर विश्वास, आप हमार पुरान कस्टमर हो, फिर आवा जाई चाची पतोहन का लइके। चलो पतोहिए, हाँ हाँ भैया, फिर आइबे। आओ चलो, तोहरे लोग का कुछ गोलगप्पा उप्पा खवा दी, तब घरे ले चली। चाची है, आप अपने पतोहन का बिटिया जानत ही तो पतोहियो महतारी जानत ही आपका। ये तो दहिजरुक नाती हमरे पतोहन का खाली आज नजर आइन। चल के घरे राखी वाखी लेके पहले नजर झराई, ना हमार पतोहिया लड़े सीख ली हैं हमसे।